कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। बक बदतमीज कहीं का। अरे सुनबू, बदतमीज केका कहि देहो तू? गाँव के देहाती लोगों के तो मुँह लगने के लायक नहीं है। अरे नाहीं नाहीं हो, आओ आओ, मुँहे नाहीं लागे चाहित है, आओ हो। तोहरे बहुत जवानी चरचरान बाय। तनी निचवा उतरो तो, कौन मचान प चढ़ के बैठा हो, दहिजरू पुतऊ, उतरो तो। तो लागत बाटे मेहरारू से हम पिटाई भैया, लागत है मेहरारू से हम जाबे पिटाई। वो भगवती माई धरे दहिजरू पुतऊ, तू उतरेव कि नाहीं उतरेव? रुको, रुको, रुको। ए बड़की अम्मा, ई डंडवा लेके कूट दियन ना, बाद में देखा जाई। ये लाओ डंडवा तो, ले आओ डंडवा तो, इनका गोड़वा तूर दी। बहुत लवंडिया बाजी करत हैं। निहायत हो यार, मेहरारू हो कि का हो तू? मने यह उम्र में हम लौंडिया बाजी करब? कलुआ ऐसे समान लड़के हम लौंडिया बाजी करब? अरे कलुआ हमरे लौंडिया बाजी करे। चुप मारे रहो बड़के बप्पा, हम लवंडिया बाजी नाहीं करीत है, खाली अपने फूलगेना से प्यार करीत है। ई लवंडिया बाजी का नाव हमरे मोहब्बत का दिहो ना, अपन गलती छिपावे खरती बड़के बप्पा, ध्यान रखियो। अरे चुप रहो सार नहीं के अब। नहीं, नहीं, बड़की अम्मा, इनके बाती मान जायु ना। इनका बहुत मन बढ़ गया है। चौराहा पे ये नैन मटक्का करे खरती जात है। नैन मटक्का का हुए रे? आँख लड़ौल हुए, नैना चार करब हुए। नैना दुई हुआ था कलुआ। अरे बड़की अम्मा, दुई नैना इनके, दुई नैना वनके, ये चार नैना हुआ था। चुप, चुप सारे, चुप, चुप, चुप सारे, चुप। इनके बहुत आवत है, चुप, चुप सारे। ये ससुर आगी में घिउ डालत हैं। आगी में घिउ नाहीं डाली थी बड़के बप्पा, बड़की अम्मा के सचियत करी थे। तो जो अगर तू कौनो कांड कर डारा तो हमरे बड़की अम्मा बैठ कर रोवे ना। बिल्कुल लियो बड़की अम्मा, हुल दिया ना तब देखा जाई। उतरो दहिजरू पूत नीचे, तू उतरो जल्दी। तार हाथ गोड़ आज तूर दी हम। मारियो ना मोटका, तो उतरब, नाई जो आज मारियो तू, तो फिर से ऊपर चढ़ जाब हम। मारब नाई, आज हम तार आरती उतारब, तू उतरो तो। का बड़की अम्मा, बड़के बप्पा लौंडिया बाजी करी और तू उनका आज आरती उतरबू? ई सार निहायत हरामी हो, लागत आज हमें कुटवाई दी। अइसन है ना, उ कलुआ के ना कुछ कहो, ध्यान रखियो, इज्जत से उतरि आओ। जौन मेर बेइज्जत कर दे, अब तू जिंदगी में भुलाबो नहीं। उतरी थे भाई, उतरी थे, उतरी थे। एकदम मार के नट्टी पे चढ़ी रहती हरदम, हरदम डेरवाए रहती यार, का बताई। उतरो, उतरो तू। खबरदार जो तू आज हमें मार देहो। दहिजरू पुतऊ। अरे बपई रे बपई, मार के हथवा गोड़वा तूर देहेस। मार डारिस, बचाओ जल्दी दादा हमें, कलुआ बचाओ रे। और लियो। अरे छोड़ दे रे मोटकी, छोड़ दे, आज मार डरबे हमें तैं। बड़की अम्मा, हथवा लतवा नहीं के कचरो। हाँ रे हाँ। छोड़ रे मोटकी भैंसिया, छोड़ रे, मार डरबे आज। छोड़, छोड़, छोड़ रे मोटकी, छोड़ ही नहीं, मर जाब हम। छोड़ रे हरामिन। आज दहिजरू पुतऊ कि तो तू रहबो कि तो हम रहबे। छोड़ नहीं सकी। मार एन्हे बड़की अम्मा, मार एन्हे डियर का। अरे सरऊ नहीं के, अब्बे तुम्हें बताई थे हम छूटे दियो। आज जो छूटेन तो तुम्हें सरऊ जिंदा नहीं छोड़ब हम। बहुत ये कहा थे हमरे फूलगेना का उल्टा सीधा। अरे तूर दीस देहिया भर, तूर दीस आज। करो ऐसे हमरे साथे। ओकरे बाद हम बुलाई थे सरपंच काका का। आज फैसला होई के रही। चल कलुआ चल घर का। घरे आवे दहिजरू पूत तब इन्हें बालिन डारब। बड़के बप्पा, तुम थोड़ा घर पे आओ। खा लो दो चार बातें, दो चार लातें, और क्या करोगे? खाना तो पड़ेगा ही। चलो बड़की अम्मा, चली तो हम घर का। चलो दहिजरू पुतऊ नहीं के, नहीं तब तू कचरब। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन तो जाना पड़ेगा। सुन है ना बड़के बप्पा, लौंडिया जब तुम पटाओगे तो लात जूता तो खाना पड़ेगा। चला थो नास पिटाऊं कि तुहू मारा जाबे हो। भैया लोग, तुहीं बताओ हम कौन गलत किहेन है? रोडे पर से माल मूल गुजरी तो तिनका नैन मटक्का तो होबे करी। तो यार हम अखिए फोरली सूर होइके बैठी, तब ना नैन मटक्का हुए। इतना कूट के गए, वहीं कहत बा घरे आओ तब तुम्हें बताई। आज लागत हथवा गोड़वा तूर दे हो। भैया बाबू लोग, हम जौन किहेन तौन किहेन, तोहे सब ऐसा ना किहो, ना हमरे खान तोहे सब कूटा पीसा जाबो सब।